लेके आओ, मैंने दिया 1000। लेके आओ, दा, दा, फटाक से बाहर किया, ठंडी ज्यादा है, इतनी ज्यादा है। ए, कैसे चढ़ जाए रे? ताप, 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 ताप जल्दी। हाँ हो, अब वहीं क्यों रह सके? चला, ये भौरी चोखा लगाई जाए, है ना? ठंडी बहुत ज्यादा बाटे, का बताई? बड़ा जैसे ए, कैसे टूट गई रे? का? टूट गई होए, बात है क्या? ए, आज लागत रहा हमरी और ये का बात है? हमहू सब जे कहे न, सार पागल है ये। का कुली बनाए है तैं? का? ये। ठीक ना जानते हैं। नहीं। दू तल्ला छत है। ससुर, ऐसी बड़ी भुइयों बार सकत रहा न, ते कमन बार के जरूरत है। के भुइये बार से दे तेरी। भुइये बार ठंडी लागत है, पे ठंडी नहीं लागत है। ए पे ठंडी नहीं लागे? नहीं। दे। हो। का हो, भुइये ना बार पे आए? तापे खुद तापन उतर चला बनाई नहीं, समझा कि नहीं? वाह, चला जाते, कौन दिक्कत है? बैठे। हाँ? बैठे। ए, हटाते ही। का ओका तोरता हमार? इतना बढ़िया बनाए है, जानता है, बिल्डिंग करवाए है कुल। सुन, एक दूर बांस गाड़े है, और पता लगा वहाँ के चढ़त गिर गिता। गिर गए तो हम का करी? हमसे पूछ के चढ़ाई। हाँ? हमसे पूछ के चढ़ाई। तू कौन है योगी या जौन पूछ चढ़ाई? हाँ? एका देखता है? हाँ। यही जानता सरकार 10 लाख रुपये दे रही हमका। अच्छा, जौन ई तोहरे अटिंगी जौन तूफाने है? और का? अरे, तू कम ना, यह देखत है यार। ई का कुल बान्हे है? छुआ जी नहीं है का? का एका छुअता है? ए राही। ओ। ए, तापै खो कादस तापन। और नहीं जिया, अपन दूसर ठंडी परत बटबई करी। ए पर ना जड़ाते। ना जड़ाते? नहीं। तब देखत तहरे जाए लगवाए। ए, इतना बढ़िया देखत है, तीन तल्ला बनी, नीचे से गिन ला, एक, दो, तीन तल्ला ना आएंगे। हाँ, सही कहत है। तब? जड़ात बहुत ज्यादा बा। हाँ, खुरियारा का भराई दे, आज हम भौरी लगाई दे चोखा।